हे भैया, हे भैया, जल्दी घरे चला। का भा बे? ता गइया बमकी है। गाय हइये ना बे हमरे। अरे उहे ता मेहररुआ, आज चूल्हा ना सहिते रहा। का रे, कैसे लड़े ते हमसे? ए, रुकत जा, हम बतावत है कैसे लड़न। भैया रुका, हम बतावत है। ए, ऐसे लड़न। ऐसे लड़न। ए, हे। टकलाहे के जब हम देखित ना, हमार ये जान ला, ये जर बुतात है यार। कहो, जर बुता जात है? हाँ। देखा फैलल बाटे गउँवा में आई फ्लू बीमारी ए भैया, बीमारी ए भैया। ओनहु चश्मा पहिन के चाले गट्टा ऐसे आँख निहारी ए भैया। ओनहु चश्मा पहिन के चाले का हो प्रेम भाई? हाँ भैया। अरे यार, तोहरे बारे में ना गाँव में एक बात बहुत तेज फैलती है यार। हाँ, लगभग 250-300 की स्पीड से होई कि नहीं? अरे यार, हर बात पे लंठाई जिन करा करा। का भा? कुछ सुने कि नाहीं? सुनत ना यार, कुछ भाई बा बतौबे तो सुन लेब। यार, हम सुने ना हाँ? कि यार, तू मेहरारू कपड़ा धोवत है। हाँ, और? और चौको बर्तन करत है। और बतावा। का ई बतिया सही है? अरे यार, कवन आ कहत रहन सारे, हमरा सामने लाके खड़ा कर देना, मारी मुँह टूट जाए। बता देते, उनका टंगरी तोड़ डाउब अगर दिखाई गए हम कतौ। और तो हमार जब मन कहत है ना, हाँ। तब हम करी थी। हमार जब मन कहत तो हम चौका बर्तन करी, हमार जब मन कहत मेहरारू को अपने गोड़ दबाइत, हमार जब मन कहत जोन आटे ओके साड़ी धोइत, और हमार जब मन कहत ओके सब चीज काम करी थी, नहीं तो ओकरे मन के थोड़ी करी थी यार हम। एके मतलब मेहरारू गुलाम ना है तू ना? मेहरारू गुलाम ना ना यार, हमार मेहरारू गाय है एकदम, बतावत है। का हो, एके मतलब गाय है तू, चारा भूसा खात होए फिर? अरे एक बात बताई, जबान सही कह के बोला, नहीं ठिकाना हम आता है, बता देते ही। अरे तुहिन तो कहा था गाय आटा, एके मतलब हमार से एक मेहरारू भैंस ही है। अरे यार, हमार कहे के मतलब है कि हमार मेहरारू सिधाई है, एकदम सीधी है। हमका मारत ना है भाई साहब, अढ़ाई देत है कि ये काम कैले है। एके मतलब तहार गाय मरकही ना है। ना है, हमार गाय मरकही ना है ना। का कहा? हमार मेहरारू मरकही ना है ना, होश से बोला कर, बता देत ही। अरे उहै बतिया ना, तुहिन तो कहा था गाय या मतलब गाय मेहरारू कौन फर्क है? अरे तो हाँ, फिर हमार मेहरारू जान ले, हम मेहरारू का अपने कहम ना रहे, मेहरारू हमका ये कह देत कि जौन जौन काम गिनाए देत, उहे उहे कह ले बस हम आए। और जौन अफवाह फैलावत है ना, इनका जौन आटे हम तोरी डाउब अगर जान जाब। अरे हम अफवाह ना फैलावत, ऐसे आवत रहे, तू दो चार जने खड़ा रहे, चर्चा होत रहे, तू कहा तही हम। अच्छा, और कौन में जात रहे? बस ऐसे जात रहे, हम कहे दे, बताए दी प्रेम का दोस्त हैं। नहीं, बताओ, सही क्या जरूरी है। बता दे सही है कि अगर ना बताए तो कतो और सुनी तो तुहिन तोड़ा जाते। अरे काहे हम तोड़ा जाइत यार? और का बतावत है? अपने मन में इतना दिन से ले रहता तो जब हम जान पाए तब। नहीं, नहीं, मन में काहे, जौन बात यह होगा हम कहे बताए दी। चला ठीक है, यह जौन आटे घास बिनत रहे आज जोताए ना। का बोआए हम यार? अरहर बोआ दी नहीं और कुछ होबे नहीं करत। चला ठीक है। आओ चली तनी मशीनियम तो पानी पी ली, पियासो लाग गया है। चला, चला ठीक। सुरेंद्र भाई, गर्मी बहुत ही है ना? हाँ, गर्मी तो ये है यार। अच्छा सुरेंद्र भाई, हमरे एक बात ना समझ में आवत। का बाटे हो? ये अमरूद के पेड़े में अमरूद फर गया है, पता ना कैसे यार। ते पगले है का? का भा? अमरूद के पेड़े में अमरूद न फरे का, कटहर फरे का? अच्छा। अच्छा, अच्छा कह के। यार प्रेम। का बा हो? ये अनुपमो के ना, ये टकलाहे के जब हम देखित ना, हमार ये जान ला, ये जर बुतात है यार। कहो, जर बुता जात है? हाँ। का रे, तब ई का करता है? यार भैया, तू जर बुताई गया, उहे दे, बुतावत रहे, देखी, कतो जरत ना, बुताई गया कि नहीं अभी? अरे, हमारे काहे के मतलब इनका देखे गुस्सा लागत है। तुझे का हुआ, लंठाई करता है? लंठाई ना करते भैया, एनही जौन आटे कहन कि जब तोहका देखेन हुए ना, कहन कि जौन इनका देख ले तो हम जर बुताई जाई। उहे यार, हम कहे पानी डाल दी, का पता बुताई जाए यार। हाँ। कहाँ जरत हा हो? अरे यार, अरे यार, काहे मारता है भैया? काहे मार दी, का करे? एमो सुना पहले। का सुनी? केथा बिना हमका तू जरत है, बुतात है। ता कौन हम गर्लफ्रेंड उकरे है का? कहाँ तोहका हम जरी थे यार? अब भाई का कहा? कहाँ हम का कहे हो? भाई रही का, हम इतना दूर में ना सुन पाऊँ। हमसे तो ये कहे भैया, इनका देख ले तो यार जर बुताई जाई था, बदलत है। हम कहाँ कहे चीज यार? काहे बिना तोका भेन है? यार, पागल आदमी है। कौन सा पागल है? कौन है हमका पागल कहिस? के आ कहिस? ऊ पागल, ओकर खानदान पागल। हम तो ना कहे पागल। ये नहीं कहे ना पागल। हम सुने तोहरे मुँह से। फिर पागल कहेन ना? तो पागल एक पागल ना कहा तो और का कहा? फिर पागल। ये नहीं कहा था, देखा, पागल। हाँ, बता देते, तू पागल, तोर खानदान पागल, हमका आज के बाद पागल कहा ना, बता देते। हमरे मशीनिया भी है, तू जनी का कर दिया जोन? अरे हाथ गोड़ धो लीन, का छोट के होइए, ता मशीनिया? एकरे पिछुआ काहे धोया है? ई जरत रहन है, पता ना कैसे हम जरत है, एकदम जर बुतात है, एक टाइम के ये तो आप पागले के बुद्धि। लेकिन अब जुड़ाइ गए एकदम। हाँ, जुड़ाइ गया, पागल है तू खुद ही, निकला तू, निकला। ए, होश में बात करे। का हुआ होश में, हाँ? का हुआ होश में? जात ही भैया। जाबे तू दी। जात ही। निकल। बहुत मारे लागा। अब की जौने दिन मरबे ना, तो वही दिन तोहार मशीन उशीन उखाड़ के बहाए देब, बताए देत ही कि तो सुधर गया। सही कहे कि नहीं? बिल्कुल सही कहा था। हाँ। इनका दिमाग खराब होइ गया है। और का? सुरेंद्र भाई, हमरे एक बात समझ में ना आवती है। अब का भा, का ना समझ में आवता है तोहरे? अच्छा, ई बतावा, बहुत दिन से यह सोचत ही हम। का बा, बतउबे तो? कहत ही अगर पंखा चले त हवा देत ना? हाँ, बिल्कुल। उहे तो यार, कहत ही पंखा चलत तो हवा ही देत है। हाँ, तो हवा ही दे, सोना चांदी ना दे। अच्छा, ई बताओ, जब पंखा बंद हो जाए तो हवा ना दे? पगला यहाँ का? जब बंद हो जाए तो का दे? अच्छा, ये ना समझ में आवत रही ना, हम कहे पूछ ले कि उसे मतलब क्लियर हो जाए ना। तोरे साथे रहब तो हमहू पगलाइ जाब। पगला नहीं, हमार समोसा खाए के मन कहत है, अगर तोहरे लगे पैसा हो, चला खवाए आवा। चला, रोज मुँह बाए रहता, चला खवाए दी, चला। हाँ भैया, तू बहुत नीक हो। हम तो नीक हइये ही यार। का रे, कैसे लड़े ते हमसे? ए, रुका जा, हम बतावत ही कैसे लड़न। भैया, रुका, हम बतावत ही। ए, ऐसे लड़न। ऐसे लड़न। ए, हे, महाराज जिन, इनका हमरे बारे में बताओ तो। ये जान ले भैया, इनके बारे में ना इतनी जुई, इतनी लीक पड़ी है, इतना गंधात ना, केउ इनके लगे बैठत ना, ये जान ले। हमरे भौकाल के बारे में बताओ, हमारा गांव कितना भौकाल है। अच्छा, भौकाल बताए, ई जान ले, एक नंबर के ऊ है, चोर है और सब चीज नालायक है, बेहुदा है, हरामखोर है, ये जान ले। हमार तारीफ करा, तारीफ इनके सामने। तारीफ, तारीफ, तारीफ। ए, ई बताओ तू के है जौन तो हम तारीफ सुनी? के है? कुछ ना भैया, हम बतावत है, एक नंबर के चोर है, बेवड़ा है, जहाँ जात लतियावा जात है, मारा जात है बस। अब का चाहता, हमार नकिया कटा दे चाहता का तू? नकिया तो कुछ ली ना भैया काटे वाला कि नहीं? तो आज अरे यार। दिमाग खराब है। हमार ना खराब, इनके खराब हो सकत तो हम ना जानी। हमार लागत है खराब? खराब के के लागत है? खराब यह नहीं के लागत है। अब होश में रह, मारा जिन, लेकिन बेशक खराब है, लेकिन मारा जिन। हाँ, तो का करे, हमसे टकरात है, बगली होई के जा। हम ही टकराने कि तू टकराने हमसे? तोका नहीं दिखाता है? ना, हमका दिखाता है। तो बगल ना हो पाया फिर? तू नहीं बगल हो पाया है? आज तू बगल हो सकत रहा। ज्यादा गरमाना ना भाई, देव सन सन। कहो, तोका दिखाता है? हाँ, दिखाता है। तू दिखाता है? हाँ। तो कैसे टकराइ गया दोनों जने? मार हम खाते। तू कैसे टकराइ गया? आए, हम तो हे ऐसे टकराने, हे ऐसे। अरे रुक। ऐसे टकराने हो? बचाते ना यार, तू मार खा। ओ, ये तो सहूर है का बचाई तोका हम। तू साथे रहबे ना, तो हमहू मार खाई जाबे। मार ना, 10 रुपये के समोसा खवाया, मारे उतना निकरवाए ले है। भैया, चलते ही, जौन गलती हुई है, माफ करें इनसे। गलती ना, यहीं खड़ा रहा भाई, बांस लाइके तोरब भैया मनई। हम तो कहते हैं इनका लाइके तोड़ देते, हम देखी तैसे। भाई, जौन मार मारा ना, चल। चला। पागल। अब बैठा भाई, बताई अब। अरे प्रेम भाई, तोसी भाई हम हाथ जोड़त ही, हम भाई तोहरे साथे ना चल पाउब। काहे को? का बा, कौनो दिक्कत हमसे बतावा ना। अबे इहो पूछे का है, कौनो दिक्कत? अरे यार, बिना बताए जान पाउब भाई? अरे भाई, देखत हा, कै जगह मार खवाया तू। भाई, मच्छरवा बहुत मारत हमका। अरे यार, हमरे रहते हुए तोका के हाथ लगाए? कौन आ बतावा, चली ओका भाई हाथ गोड़ तोड़ डाई हम। कौन आ मारिस तोका बतावा? ए, बात करता है, अबे मारिस देखे ना? कहाँ मारिस? कहाँ मारिस? अबे मारिस बतावत हा, कहाँ मारिस है? हे ऊ, जान ला ई, ऊ बड़े बड़े गाँव छोटी मोटी बात होत रहत है, के टेंशन ना लेवा करा। नहीं भाई, ये छोटी बात हमका ना चाही, हमका मार खाए के, मार ना खाए के हमका भाई। हैं? हम तोरे साथे भैया न रह पाउब, तू जा जहाँ जाए को, हम जाते ही अपने रास्ते। कुछ ना, हम कहे यार, चला चलते और तनी के यार। नाहीं, हम अब तनिको दूर न जाए पाउब। चला फिर जा, तू साथ छोड़ देता हमार, जा। ताहे से सहूर है, का करब हम? जा, जा। का बताई यार, जब दिन खराब होत केहू साथ ना देते। बतावा, इतना कुल मार खात रहन, हम बचावत रहे। ये यार, कलयुग लाग गए भैया, जेके मदद करो नहीं घुमा के लात मारत है। हे भैया, हे भैया, जल्दी घरे चला। का भा बे? ता गइया बमकी है। गाय है ये ना बे हमरे। अरे उहे ता मेहररुआ, आज चूल्हा ना सहिते रहा। एक बार बताई बे, हमरे मेहरारू गाय कैसे कहत है यार? अरे भैया, तुहिन तो कहत हा कि हमार मेहरारू गाय है। अरे तो एक हाथ मार देम ना, जबान सही हो जाता है कि तो बता अरे देते। हमका छोड़ा पड़ा नहीं, तुहू काड़ा जाबे अधगत के। तू हियाँ चला जा बस, हम जाते सब संभाल लेब। हम तो जाते ही जाब। हाँ।